अरे दादा, ई बताओ, जब तुहका दूसरे साथे भागे के रहा, जाए के रहा, तब इतना इतना पैसा के तोहार मोबाइल रिचार्ज करवाएन, तब तू का करे हमरे साथे लबर जबर करत रह्यू? के अगर भैया भौजी हमार ना काटे तो हम तुहसे बियाह करे के सोचित? आय? अरे दादा। अरे जाने हो ना? का भा हो? अरे कमलेश भैया जोरे बतवात नाहीं रहे अपने भैया के सरियवा से। हाँ, हाँ, हाँ। 3-4 दिन भवा। हाँ। कौनो दूसरे के लेके भाग गई। अरे दादा भाई। अब वही बियल भी नहीं लिहा फोन, ये बाबू, ये सोना, ये चांदी की हर हर रहे। ना, ना, ठीक हो भा, वो बहुत बतवातो अब रहे। बियल भी नहीं हर वहाँ। हाँ, जैसे शादी पहले न जौन है, का बोले, उनके होई गवा है, ये मेरे बतवात रहे। हाँ, सही है। जैसे शादी ब्याह पहले न भवा रहा, ये मेरे पहले न टच वाला मोबाइल देना, ये वीडियो कॉल। अरे दादा, अरे ठीक बा, बहुत मजा आवा, हमें तो खुद सुने में बहुत खुशी बा। अरे न कहो। जियरा जुड़ाएगा भैया। गोहराई भैया हियाँ आओ, अरे जाओ, बाद में मिल लिया तू से। नहीं, नहीं, तो ठीक है, अब लटका घूमे, हाँ, घूमे लटका इधर उधर। करिए ना लटकी। हाँ। अरे दर्शन दिए एक दराज ना रे, बस खाली लिहा कोने में। ना, ना, ठीक बा। यहाँ बैठ जाते, कहूँ यहाँ बैठ जाते। हाँ। बाबू सोना करे रहते। अरे नहीं, ठीक बा, ठीक बा, लेके गए बियल बीनत है। बीने दो, बीने दो। बनियो भाई है देखे नहीं एक रोज। हाँ। लिया बार बार झपाड़े घूमत है इसे। ना, ना, ठीक है, इनके यही मेरे करनी चाहिए। हाँ। अब ये फुफुआ इधर उधर चला। आओ, भागो, हमारे सब चला जाओ। चलो, अब देखी कहूँ मिले तो फिर बतवा ली। ई कौन रोवत है भैया, ऐसे बैठा है? कौन रोवत है? ई मुर्दखनिया में कौन बैठा रोवत है दादा? अरे, ई तो ऊ हुए हो, कमलेश प्रेमिया हुए। नाहीं मार, नाहीं लागत रे दादा। आय? भैया, अरे तू हियाँ बैठा का करत हो? कुछु नहीं भैया, बस ऐसे तेवर जीव उबत रहा, बस हम कहन कि चला चली। हाँ। काहे जीव उबत रहता है? अरे काहे का बताई दे, जौन भगवान किहिन तौन ठीक है किहिन। एक जनी रही हमरे भैया का सारी। अच्छा। अरे रो ना, बताइबो का भवा? उनसे हमार शादी तय रहा, हुए वाला रहा भैया। हुए वाला रहा मतलब? बतुआत उतुआत रहन। हाँ, वो तो हम सुनेन ना कि तू बतुआत रहे हो। दुइ तीन चक्कर गोंडा चौराहा पे ले लेके मोटरसाइकिल बैठवा बैठवा टिकिया समोसा पकौड़ा दिया करो रे का। वो भैया 4-5 दिन पहले हाँ। पता चला कि हमरे भैया के सरिवा जौने से हमार सदिया नहीं हुए वाला रहा। हाँ, हाँ। उ गौवा के कौनो काका के लड़का के साथे अपने भाग अरे भाग गए? अब का करी भैया, वही कुल भाई फोन आ रहा, बतवात रहे, रो रहे, का करी भैया? अरे यार, तुमसे बतवात रही, कैसे भाग गए? अरे भैया, तुम्हें बताए थे, बोरा बोरा धान गेहूं बेच बेच ओके मोबाइल हम रिचार्ज करवाए। और बतुआए 12 बजे रात को के मोबाइल जब हम लगाई, तब व्यस्त आवे। हाँ। तो हमें शक तो हुए। हाँ। तब जब पूछी कि कैसे बतुआत रही, तब कहे हमरे बुआ के फोन आवा रहा, हमरे मौसी के फोन आवा रहा, 12 बजे रात। मोबाइलिया का करे दे दो, हमें समझ ना आवत, यही अरे भाग कमलेश भैया। का हाल है? अरे हे, सुना रहा तोरे भैया के सरीवा जौन भाग गई रही, उ सुना तो है कि मने ओकरे भैया ले आए हैं, तो सदिया कइ नहीं लेते हो? दोबारा। दोबारा? ले आए सुनेन हमरे हो। हाँ। हमरे भैया के ससुररिया वाले ओका जौन भाग गई रही, हमरे भैया के सरीवा, हाँ, हाँ। ओका दोबारा तो लाए, हमहू के पता चला है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अब कैसे हम शादी वैसे कैली भैया? अरे कैलियो, गोहरावा रहे तब ना आवत रहे। अब का हुआ बताओ, तुम्हें तो खुश हुए चाहिए हो, नहीं चली आई तब। कुल का हुआ, तो मेरे समझ ना आवत। भैया हो। हाँ। हम जुठारा थरियम ना खाए पाइब दादा, वो 3-4 दिन गायब रही हमरे भैया के सरीवा। 3-4 दिन कहाँ रही? एक ही दिन है, एक दिन में कहाँ जुठार गए हो? अरे, 1 घंटा गायब रही, तुम्हें नहीं पता। आजकल भैया जैसे लइके भागत हैं, हाँ। तेरे रमई में यहाँ कुचु मुचु रे। अरे दादा, तब तो तोहार जिंदगी अकारथ भवा अब। सुनो पहिले। हाँ, इन्हें तसल्ली दियो। पहिले गोहरावर रहन कमलेश भैया, हियाँ आवो। हाँ, हाँ, हाँ। अरे हम ना आइबे तोहरे लगा, जाओ, हम तोरी फोन बतवाई था। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। आई कहीं ना ले तो अपने भैया के सरीवा सदिया भाग गई रही तो भाग गई रही। ना दादा, ना बाप। ई का कहा तो? अरे संदीप भैया, हमार बतिया सुनो बाबू। हाँ। कहो तो सदिया के पहिले उ भाग गए। हाँ। अगर हम सदिया कइ लिहन और सदिया के बदिया में फुर्र। अरे दादा, का करब हम दादा? तब तो मजा आइ जात भाई। तब तो मजा ही आइ जात, तब तो हरदम मैं लिहे बतवात रहे, गोहराई तब ना आवत रहे। ऐसे यार दोस्त भाव ना आए मिलत यार दोस्त, आज मिलन यार दोस्त। अब जब घटना घट गए तब मिलन, तब सभे याद आवत है। भैया, ऐसे यार दोस्त होते हैं हमरे तो काटो तो सुर्खी नहीं, हम तो रोई चिल्लाई थे, तोहरे लोग हंसत हो तो ये यार दोस्त हो, बतावा। मैं तो पुरनका दिन देख के हंसी था यार। ठीक। भगवान दिन तुका अच्छा दिखाए ना आज वाला। तो बाबू एक काम करो, कौनो मेर अगर तोहरे लोग कहत हो तो हम अपने भैया के सरियो सदिया करे तो तैयार है हम। तैयार हो कि फुल मन तहार है, ठीक है? तैयार हो? ई सब भले खाई जो जुठारा नखरा बनाए रहे बात अलग है, लेकिन अब वो तो सभी जानते हैं दोस्त। जिंदगी तो काटे के प्यार, प्यार होत है। एक बात जान लियो, वो भाग गए ना, चार दिन गायब रही और चार दिन हम भैया खाना नाहीं खायन है घरे अपने। अच्छा। और हमरे घर वाले कहें का भा, काहे नाहीं खाते? अब कैसे हम बताई कि वो भाग गए, जौने से हमार बियाह होए वाला रहा। लेकिन एक मान लो कि ऊपर एक जरा चाहे हम जो नाहीं करी थे, लेकिन अबहीं भुलाए नाहीं पाए न ओका भैया, सदिया तो मुझसे करबे ही करबे। अरे दादा। या कहीं देखे। हम कहत रहेन, वो सदिया कैली है, भले भाग गई। अरे वो चार रोज औरो भाग रहा है तो चार रोज रही, अगर महीना रह के आवत, एक ठो लइके आवत, तब्बो ये कैले। अरे यार भैया, जैसे अपन तैसे छप्पन, हमें का करे के, बढ़े के सिवाय घटी है ये ना वहाँ कुछ, तो हम काहे के ना बियाह कैले। ना, ना, ठीक है, तो कैलियो। तब काहे मुंह फुलाए रोवत? ए, चलो, हम चलो, चाय पानी पिया जाए, शुक्ला चलो, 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 शुक्ला चौराहे, चलो। गई तो वही, भैया, चलो हो, गई तो गई।